चली तनी सुस्ताई लेते, बहुत सामान होई गया, बहुत थक गई कि आज इतना घाम लग गया कि शॉपिंग करत करत पूछा जी। कौनो मेर घर ना है का? कहाँ कुल गया रे? अरे, पड़ोसी लौकत हन का? चली पहले पड़ोसी जराया ही। क्यों रे? अरे माई। चली पड़ोसी पहले जराए आई। अरे पड़ोसी, का करत बाटू? कुछ नहीं, बैठी रहे, का करी? गऊ ना शॉपिंग वॉपिंग कराई? अरे बहिनी, हमार गुना कमाई देबे ना करती, कमावे ना करते, का लेई बहिनी, हम तू का कालू है? अरे बहिनी, पूछा जिन, बहुत सामान हमार दुल्हा दे आए हम। रुका, तोहे देखावत हई। का लू बहिनी? देखत ना हो, देखा एक खे 1600 साड़ी है। बहुत अच्छी लगत बाटे। ई त चढ़ावा बीता लइका आई है, और ई पहिरे भी लइका आई है, ई मान ला 2000 खौ। देखा है आप, 15,000 के ले पहिरे भी दे। देखी, देखा। हटू बहिनी, हमें मुँह लगा। हुआ दिन बहिनी गंदा हो जे, देखत ना हो, 16,000 को देख ला तनी। गंदा हो, हमें का देखत, अपन लाई ले जानू आऊ का है। फेंकत बाटू बहिनी, हम अपन लाई ले। तेरा पहिरे त हाथ दुल्हा खुश हो दे वही। बाहर और तो और देखबू, देखा सिंगार सामान लेकर। देखा चूड़ी ले, एमे सोने वाला जड़ा बा। और बहुत कुछ लाई पड़ोसी देखाई। नहीं, रहे दे, तू देखावे के। अच्छा, हमें जाए नहीं बूता। और हे ही देखा बहिनी बना ठीक है। छू जिन टूट जाए। देखा ये बनवाए कैसन लगत बाटे। मार दुल्हा बनवाए 20,000 के, जितना ओकर सैलरी ना हो। और त और देखबू, मीना ले आई, दिखाई, देखा। अरे तू बहिनी, तहार दुल्हा कमात हमार तो बच गए ओड़ा हो गई। हमार दुल्हा हमें बहुत मारत है। देखा पड़ोसी मीनवा देख ला, अच्छा। देखा। ए देखा। कैसन लागत बाटे? अच्छा लागत है। ला चोराऊ जिन पड़ोसी हमार। राहत मा अरे भाई, तो चट्टी उट्टी लौकत है का? का भरोसा है? देखा, चूड़ी उड़ी ले है, देखा। हाँ, साड़ी तक जा पहने ना, फोनवा कई के साड़ी सेटा ले जाऊ। अच्छा, जा ना हमार। अब कुछ देखू पड़ोसी। अब तू हमारी देख ले तो अरे पड़ोसी कुछ चोराऊ जिन हो। बड़ा अच्छा लगा था वो। अरे बहिनी, मार दुल्हा के पास 50,000 खा गए। ये पहिरब हम करवा चौथ के दिन है। अरे बहिनी, मार तो बज्र बेवड़ा, हम तो बर्बाद हो गई है आए बाद। हमार तो पूरे किस्मत यही बात है का? देखा जिन बहिनी, मार दुल्हा देखा, लिपस्टिक उपिस्टिक देखा पड़ोसी, लिपस्टिक यार कैसन बा? लिपस्टिक में कुल अच्छी में ले चली जा हम लगे से। हमार दुल्हा बेवड़ा। पड़ोसी के जरान बहुत अच्छा लागत। ये देखो पड़ोसी मेकअप ले है आई। चली जा तू हमें लगे से। 2,500 खाओ। ना चली जा, तहार दुल्हा कमा चली जा। सोचे पड़ोसी देखाई दी, पड़ोसी ऐसे ही जरत बुझा खाई। हाँ, जा, जा, अपने घरे। जब तहार बेवड़ा तो मैं हम का कह सकी, हमार लायक बा, हमें देख हमार बेवड़ा हमरे लिए आप भतरा दे दे। काहे तो है दई दई बहिनी, जने तू लूट के खाई जा मैं दुल्हा के। हाँ, तो भाई खाती। सोचे देखाई दी पड़ोसी जाए ले लेंगे है, और एक दुकाने पर सस्ता मिलत है, बाकी पड़ोसी तो हमें झाड़ झाड़ के हमें खाई जाई है। हमार इतनी ना, हाँ, चली जा, चली जा। बढ़िया आई है वो। देखी कुछ चोरा वोरा ना बाटू, का भरोसा तार बहुत चट्टी ना बाटू तू। मैं कुछ चोरा दे दू बस। बहिनी देखी कुछ चोरा वोरा ना बाटी, का भरोसा ऐसे चट्टी। अरे बहिनी हमार मीनवा। हो है? का मीना ई चोरा वोरा ना? हम गए तो हम मीना। तू लागत हमार मीना चोराऊ है। हम ना चोरावे है। हमार मीना चोराऊ मार, तू पहले झारा अपन। हम काहे झारी? हाथ दिखावा अपन। दे दे ना हाथ। वो वाला दिखावा। हे बहिनी, हम तो लूटी के 5,000 से मीना लेके आए हैं। तो ही चोराऊ का करे, तो ही कहाँ से आए हैं, ये दिखावा। घूमा तनी आगे पीछे का। अरे मोरे माई। हे देखा, इतनी चट्टिन बाटू तू, अब तोहर कुछ ना देखाई। अरे मोरे माई, तू तो लूट ही लेबू। अरे मोरे माई, हाँ, अरे, अरे, पड़ोसी चोर है भैया के घरे कब दिन आया। अरे मोरे माई, लूट ही जाब। अरे मोरे माई, पड़ोसी बहुत चट्टिन है। अरे तोरे घरे अब ना आए, गलती से ना आए, पर कुछ सामान रख दे हम घरे, अरे मोरे माई। रुकी। बड़ा मुश्किल से चुरौले रहे। बोले, "जा, जा, माता, हमें घर जा।" अरे, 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 चट्टिन है, अरे मोरे माई, पड़ोसी बहुत चोर है। हाँ, जा, ना आई, जा, जा। तो जानता ना हम नहीं। भतार तोरे लिए बा, हमार भतार हमरे लिए बा। और का हम करवा चौथ के व्रत रखब अपने भतारे भी गए। पूरा अपन ताला के अंदर रख दे। अरे मोरे माई, जो, जो, जो यहाँ से। अरे मोरे माई पड़ोसी, अरे मोरे माई, ना जावे। चोर बाटू। ना कुछ हाथ ना चोराओ। अरे हमार मंगलसूत्रवा जिन चोराओ पड़ोसी। तो तोहरे कम पैसा रे आई। अरे मोरे माई, कम पतार बेवड़ा बाटे। देख हम पहने, देखा या हम पहने ना भैया, अच्छा लगती नहीं। लेकिन तो भाई हाथ में हम नहीं। रोज रोज पहरे हमार भतार, देखा, देखा, ओरिजिनल बनाए बाए बाटे आज ही 50,000 के। हम सोने को हमरा। अरे देखा, वही कानो जाई चोरा के ले आई, चली आई होबू। तार कौन भरोसा? लग रही है, आगे, आगे लग रही है। काले तुम्हारे आगे, आगे लग अरे रही है। मेरे भाई पड़ोसी के तो चोर आई। हमें छोड़ दे। हमें ना हेलो फ्रेंड, हमें सपोर्ट कीजिए। और हमारा मंगलसूत्र कैसा लगा? सभी, सभी, सभी सुहागनों को करवा चौथ की ढेर सारी शुभकामनाएं और तो और कुंवारों को भी, जो पेट दर्द का बहाना करके करवा चौथ का उपवास रखेंगी। हैप्पी करवा चौथ। अरे मोरी माई, इतना घाम होइ गया, चली तनी सुस्ताई लेते, बहुत सामान होइ गया, बहुत थक गई कि आज इतना घाम लग गया।